अब पानी चलाइत है, देखो का हुआ। काय भय रे मोटकी, का भय, काहे रे रोत होत है तैं? आई गयो, आई गयो तू, ये देखी तो गन्नवा, ये गन्नवा देख के हमरो रोवाई आवत है। कौन मेर तू लायो गन्ना बोए दियो, इतना महंग के गन्ना मोल के बिया तू लाई के, और डाई तू 1400 रुपया बोरा में डाई डारे हो, अब गन्नवा एको जम्बे नहीं करा, रोवाई नहीं आई। अरे तो रोए से थोड़ी ना जाम जाए। अरे इंतजार करो, यह पानी आज चलत है, अब सींचे ऊंचे दियो, दुई चार दिन बाद देखा जाए, कौन पता जम्बे करे। अब जवन जामे ओमे के रहा, जवन जाम भैया झिनकू के बप्पा। ए, ऐसन कौनो बात नाई है, एक ठो कहावत है, भगवान के घर देर है अंधेर नाई है। हो सकत है देर में जामे, लेकिन जामी जरूर। मैं तो नाई लागत है, लागत है पनिया चलवइयो डाँड़ होई जाई। अरे नाही, ऐसन कौनो बात नाई है, जामी जरूर जामी, हमार तो मन कहत है। अगर नाई जामी ना, तो हमरे पास एक आइडिया है। कौन आइडिया झिनकू के पप्पा, जल्दी बताओ। आइडिया ई है कि बगलिए है सुखे के खेत, और सुखे मही के सब गन्नवा उखाड़ के लाइब, अपने में बैठाए देब। ठीक है, टेंशन तू एको पैसा के ना लियो। हे हाँ झिनकू के पप्पा, बहुत बढ़िया आइडिया दिहो तू। ए, ई का हो, ई तो ट्रेलर हो, पिक्चर अभी बाकी है, ठीक है? बहुत बढ़िया आइडिया दिहो, यसे दुई फायदा होई, एक तो आपन गन्ना जाम जाई, सब बैठाए दिया जाई खेत में, दूसर सुखे के सब गन्ना साफ, एको न जामी। यह हुई ना बात। हे झिनकू क अम्मा, हे तनी बार धरे हो तो 100 ठो रुपया देती तो। हाय रे बाप रे बाप, कल्हिया अबहीं दिहन 100 रुपया तो कुल खर्चा कइ दिहो पैसवा। अरे इतना महंगाई में का हो यार, चार दिन चाय पी लो, 100 रुपया खत्म। अरे झिनकू के पप्पा, यही मेर तो चाय पीबो तो रहा जाई कि मने धस जावा जाई? अरे नाई, धसबो थोड़ी ना, 100 रुपया के चाय पिए से थोड़ी ना मनई धस जात है। झिनकू के पप्पा, तोहरे लिए 100 रुपया कुछ नहीं हुआ, हमरन के लिए बहुत है। एक झोरा धान जब एकदम फुलो फुल कइ के जब बेचो तब 100 रुपया मिलत है कहूँ। और कौनो जरिया और कौनो ठिकाना है नहीं हमरन के। जब तक धान बेचबो ना तब तक पैसा देखबो ना। अरे नाही, ऐसन कौनो बात नाही है, बैंकवा से जवन है जाब कहियो निकारब फिर। और जवन 2000वा है मोदी वाला, वो निकार के का किहो? अरे उ वाला तो गड़बड़ होइ गया, मिल गए सुखवा ससुर, कहे चलो चलो निकार लिया जाए। वही दिना बैंकवा बंद रहा तो लइ गए वहीं वो पे मिनी स्टेट बैंकवा पा, वो पे जौन है निकारिस मिनी बैंकवा पा। ओकरे बाद लइ गए ससुर दारू वारू खरीद लिहिस, पूरा एक्के दिन मा ओरुआए दिहिस, कहिस फ्री के धन आया है तो फ्री में जाए दियो। यही के नाता कही तो तोहरे पूर नाई परी, यही के नाता दहिजरू क पुतऊ। 2000 के दारू घूस खाई हो, पी गयो, आए बताओ। लड़कन के कच्छा बनियाइन, पैंट बुशर्ट नाई है, तेल साबुन, और तू जवन है 2-2 हजार के दारू और मुड़ाई दिए तो। ए, चालू होइ गया तोहार कचर पचर। अरे 2000 का हुआ, उड़ गया तो उड़ गया, फिर आई पैसा। फिर आई, तोरे दादा जो सऊदिया गए हैं, वहीं से भेजे तब चाहे आवे, बीच तो नाई पैसा आई अब। अरे यार, सऊदिया नाई, वो परलोक सिधार गए हैं, वो का सऊदिया बनाए देबू का? हाँ, हाँ, वही परलोक से भेजी है तोहरे में पैसा, तब बे तोहरे पैसा हुई, बीच तो हुई नहीं। अरे तो गन्नवा जौन बोई थे, जब गन्नवा बिकाई तो मार पैसा पैसा गाज उठी खतवा महिया। ओहो, बहुत नीक है, पैसा पैसा गाज उठी। पहले देखो एको जमतो है गन्नवा के, खाली पैसवे गाज उठी खतवा महिया। अरे जामी नहीं तो जबरदस्ती जमुआवा जाई। हम्मे लागत है सुखवा क दिहे रहन कोरा जीन मारे के, हम्मे लागत है गलाइसल तो नहीं मार दिहिस कि गन्नवा जामे सिवाय औरो कुल झुराई गए। हमहू के लागत है, हमहू के है लागत है, ओकरे दहिजरा के पुतऊ के ऊपर हमें दिन को भरोसा नहीं है। हमहू के लागत है दवाइया के जगह पे हियाँ गलाइसल छिड़क दे, कुल गन्नवा जरि गया लागत है, एको न जामी। महू के लागत है, कौनो से पता करी, कौन कौन वही दिना रहे, पहले पता करी काव छिड़के से हो। हे बनवारी, एका हम्मे जल्दी पता कइके बताओ, नहीं तो हम तोर खुनवा पी जाबे। शांत रहो महाराज, हम पता कइके बताइत है। अगर पता कइके नहीं बतायो तो जाने रहो, हमसे बुरा कोई न होई। जैसे वही दिना पटक पटक मारे रहन, वैसे मारब पटक पटक। यार, है तो बहुत ऑडियंस सुनत है, बहुत लोग हमरे इनके सुनत है बतिया यूट्यूब पर जाई वीडियोवा, काहे इज्जत कचड़ा किहे देत हो यार? गन्ना अगर नहीं जामी तो इज्जत कचड़ा होई के रही। ऐसा शांत रहो महाराज, अब जाओ तू घरे जाओ, हम देखी थे खेत, हम सींची थे, जाओ तू जाओ, जाओ, घाम बहुत तेज है, नहीं घाम वाम लाग जाए, हो जाबू बीमार उमार, तब नहीं ठिकाई, घर हो धन पैरा हो जाई। वो जो ग्लूकोज उलूकोज चढ़वावे के पड़ा तो सब ढेर के धान खाली हो जाए। शायद ग्लूकोज बहुत महंग चढ़त है, 400 रुपया बाटली चढ़त है। हाँ, हाँ, हमरा ही दाई में तू जोड़े लागत हो, ठीक है। अब जाई था हम घरे, हम घमो मरब नहीं हम। तो जाओ मोटका, जाओ अब जल्दी घरे, नहीं घाम वाम लाग जे, हो जाबू बीमार तू। हाँ, हाँ, ठीक है, हम जाई था, हम मरब नहीं हम घमवा में। हाँ तो भैया लोग देखो, मोटकी गए दुनिया खुराफात भैया लोग। अरे ना पूछो साला, शादी ऐसा लड्डू है, खाओ तो पछताओ, ना खाओ तो पछताओ ना भैया लोग। अच्छा भैया लोग, तोहरन से एक रिक्वेस्ट है, एक निवेदन है, एक प्रार्थना है कि चैनल सब्सक्राइब जरूर कर लिया जाए आप लोग। काहे से चैनल आप लोग सब्सक्राइब नहीं करत हो, खाली वीडियो देख लेत हो, तो आप लोग से अनुरोध है, आप लोग से रिक्वेस्ट है कि चैनल आप लोग सब्सक्राइब जरूर कर दिया जाए और वीडियो भी लाइक जरूर कर दिया जाए आप लोग। तब भैया चलित है, फिर मिलबे आप लोग से नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए नमस्कार।